जब ते राम जाहि घर आए, ई का हो? नवनीत मंगल मोद बधाए, नवनीत मंगल मोद बधाए हो। अरे यार, हमका तो सुनाई नाहीं देता है कि ई हारमोनियम बजती है कि नाहीं बजती है। ई कहाँ से आइ गए ये लोग यार? ई अबार कबार हारमोनियम लेके आइ गए यार, और ई बजत नाहीं है। और ये अखंड रामायण करते हैं कि ये सब खंड रामायण करे आए हैं ये लोग? ये तो एक तो मोटका हमरे ही कहीं नैहरे वालन का हमरे बन्हाई लियो ना, इतना बढ़िया पार्टी हमरे हियाँ रही, हम यहीं के बनवा लिहे होइत, लेकिन मोटकी जवन नाहीं तवन ना, वह ढोल बजे नीक के और ना ई हारमोनियम बजे, लाइ कबाड़ सबाड़ गाँज दिहिन है। का हुआ? तू बहुत चट के डालत हो, हैं? का हुआ? बताओ ये। अरे छोड़, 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 बरवा छोड़, हमार बरवा छोड़, बरवा छोड़ ना, अब मारे न। कब्बे से नाहीं तो पिटर, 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 पिटर किया हो, अब बोले तो नाहीं है कुछ, ये जान लियो। ये दीदी, अरे जीजा के बरवा उखाड़ डरबे रे, छोड़ी। हे ललका, जो ऐसे पिटर पिटर बोला करिहे ना, तो इनका हम छोड़ब बोड़ब नाहीं। बरवा इनका धइके नोच ना लिहन तो कहू तू का। मने बताओ, इतना बढ़िया कुल बजावत गावत है, धइके लहकारे है, इनका नीके नाहीं लागत है। अपने गँउवा वाले से यहाँ पर थे बेकार है। आई छोड़ रे, छोड़ जल्दी छोड़, छोड़, बरवा उखड़ा जात पिराए लाग कि नहीं? छोड़ जल्दी। हम नाहीं छोड़ब। हाँ, ऐसे ना समझो मोटका का। तब बस नाहीं तो पिटर पिटर कचुआए हो। लियो, अब लियो। अरे छोड़, छोड़ दे महारानी, छोड़ दे। चल तोहे नैहर वाले बहुत बढ़िया है और का। हाँ, अब आयो लाइन रस्ता पर, हाँ। अबहीं तक कहाँ रहो? तोहार दिमकिया घास चरे गए रही का? बाप रे बाप, मार डारिस। मारे नाहीं डारन बच्चा, जाने छोड़ के तुम्हें जियाए लिहन। ललका, भली भे तहूँ बैठ जाओ। तू तो लागत है जैसे दुआरी चार देखे आयो है। और हे, तहूँ सही से बैठ जाओ पलथी मारी के, और ना अबे दिए दे खूंचा तोका फिर से हम। आई यार, हमें यही में रहे दे, हमार गोड़वा पिरात है, बैठ नाहीं पाई पलथी मारी के। हे, सही से बैठबो कि नाहीं? चलो सबे भगवान में लीन होई जावा जाए, जानो? अब प्रेम से आपन भगवान के नाव लियो। कहि दियो आराम से पढ़ें, और ना उठ के चला जाए, हम पढ़ लेबे, का बताई दीत है। मैं 200 की स्पीड में धइ के हुले हैं, यही मेरे अखंड रामायण होत है हो। देव पूज पद कमल तुम्हारे, सुर नर मुनि सब हों सुखारे। मने हुले नाहीं रही हैं, तो कहाँ टाइम से खतम होइ पाई, तहीं बताओ, ये 10 बजे खतम करे के बा। सबका खवावे पियावे के और कुल काम देखे के, बस खाली हिल लिए बैठा रहे थे। बढ़िया करते, हुले रहे दियो। और तेज पढ़ो भैया, और तेज पढ़ो, धइ के हुले रहो, देखा जाई।